हमका सतावै ससुइया राम, ओठ न पाई असुइया राम, कैसे। बिटिया जातू देखतू, इतनी देर होइ गई, अबे चाय वाय ना लइके आई। अरे अम्मा, तुहिन बोलाइ ल्या। मैं बोलाइ ली? कहाँ बाटू दुलहिन? ए दुलहिन। का भा माई? का करत रहू इतनी देरी? चाय पानी ना अबे बनइ के लइके आऊ? लावत ही माई। अम्मा। तू दोपहर में सोबे करबू? अरे अम्मा, मोबाइल चलावत रही अंदर बा। बस ये मोबाइले चलइहैं और कुछ ना कइ सकती है ये। आवत ही। का सोवत रहे दोपहर में? कब से तू उठ के काम कर। तो काहे चाय पानी ना बनी अबे ताई, ना लइके निकरू तू? जात ही, लावत ही। जल्दी लेके आओ। अपने बिटिया के मुंह बंद कराए रहू, तबे चाय पानी देब। देखा दिया अम्मा, ऐसे हमका एको दिन मरबो करिहैं। कैसे मरिहैं बिटिया? इनके मारे, मार दें, जब तक हम, हमरे रहते हुए मार देइहैं, कैसे मार देइहैं? ठीक है अम्मा। अरे अम्मा, एमे नून ज्यादा कइ दीन यहाँ। बिटिया, एहमे नमक ना तेज रहन है, एहमे चीनी तेज है। ई सोचत या शुगर होइ जाए, मर जाई हम। एका खाना की चाय ना बनवाए आवत इनका। सही कह दिया अम्मा। अरे माई, हम काहे ऐसे करब? एका बिटिया जनतू ना, एकर दिमाग रहत मोबाइली में, कि चाय पानी का बने दे ढंग से। हम तो कहते ही अम्मा, एक दिन लपेट दे इनका। चीनी ना ज्यादा रहन माई, नमक तनिक गलती से ज्यादा होइ गया बस। हमसे जबान लड़ाबू? तोका खाना पीना ना बनेगा और हमसे तू जबान लड़ाबू, तू तो लगती नहीं आग मर जाई ना। सब चीज खेत बारी घर दुआर लइ जाबे, नहीं तोहार राज आ जाए। ये चाहती नहीं आ तू। हम काहे ऐसे करब माई? अरे अम्मा, मार! का मारी बेटवा, इनका मारे और एक मारे गरिया कोनो फायदा ना है। अरे अम्मा, का भात दे दे तू। का रे माई, का भवा? तुम उठते मान सबेरे चाँव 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 मुर्गोन तरह लगाए रहा, का भवा भाई अब? का मेहरारू कचर मचाए है, ओका नाही, अब तोका माइन नजर आई है, अब तो तू मेहरारू के साइड लेबे करबे। अरे माई, तू एका फालतू शांति एक बोलत है, का भवा एका? का करे है? देखा दिया अम्मा, मेहरारू के साथ लेंगे अबे। ए कंजरी, तू चुप रहू, बता देत ही तोका हम। देख ले अम्मा कैसे बोला जा। ला दे, मैं ला लिपस्टिक मंगावत हूँ ना, 3 तारीख के मेला है, अबकी लाओ, भरे रहा तू, जितना भर पावा। माई देख ले कैसे मारता है तोरे सामने। जानती है बिटिया, अभी मेहरारू के साइड लेबे करे, अब एके बियाह गवन होइ गया है ना, मेहरारू के साइड ही लेबे करे अब। का भरे, का कहत यहाँ अम्मा? का कहत नहीं, कुछ तो ना, जब देखा तनी के नमक ज्यादा होइ गया, उहेन दोनों जनी माई बिटिया गिलास फेंक फेंक चाव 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 सुबेरे से लगाया। सबेरे उठते मान 7 बजे के नाश्ता दे पाए, बताओ इतनी जल्दी? अरे चाहन के नमक डाला था। अरे तनिक डालेन दिस त का भवा? डाल दे करा तू, कुछ ना होए, जा। हाँ, अब तू ऐसे कहबे अब करबे। एका जनबे करबे बेटवा, अभी एका नान के ना बाटे, कमा खवावे के ना बाटे अब एका हमका। अभी एका बियाह शादी कइ देही ना। कमाइन त जात ही, अब जात ही बाबू हुआँ खेते में कहीं आलू ओलू करे के, चली हम हुआँ देखी तोहार सबके किचाइन सुनी, कर जा अरे लड़ा। हमार सबके किचाइन तू जिन देखा, एका लई ले, इहे जोन तोका बतावे उहे तू सुने आए और कुछ करे जिन। महतारी तो सुनबे ना तू। अम्मा, हम तो कहते बाबू से कह के एक दिन अनोख लपेटवाई दे तू। तू दूसरे घरे जाए का, लेकिन एक तो पैसे के तमीज नहीं बाटे। तो उहे मुँह ना ये लड़ावा झगड़ा लड़ावा बस केवल, कुछ कह नहीं सकतू तू। ऐसे कचर कचर करिए बस है। तू हमरे रहते हुए हाथ उठा देबे, अब अइने ही हाल या तू मेहरी के बात में तू अब अइने इतना मारे पीटे लाग, हमरे रहते हुए तू हाथ उठाउबिया। देखा तो अम्मा की किसे किचिर किचिर लड़ावत है, नहीं झगड़ा लड़ावे गुरची यहीं। वो नहीं लगात में मुँह ना बस समझा पावत है, मतलब मार देबे तू हमरे रहते हुए। अरे लड़त जा तू सब, हम जाते हैं, उनका बाबू बुलावत है, आलू सालू बोवाई क्या है। जब हमार बेटा चला गया, तू ही जा, तू का यहाँ मुँह बनाए खड़ी है, करुआ है। जात है। जा, चली जा। ना लपटवाई देबे, देखू। जानती है बिटिया, उ चले गा है, चलेगा कौनो न कौनो जुगाड़ करी घरे से निकाले वाला। हम तो कहते माई इनका मारा एक दिन। नाही बिटिया, मारा जिन, इनका घरे से निकारी कई दा। रोज कहा थी, "तू किचाइन मचाए रहा, तू किचाइन मचाए रहा तू।" चलो ठीक है, इनका भेजा कौनो जुगाड़ हाँ करके। बिटिया, तोहरिन जाति कहा थी, तुहिन उभा यार, तो हम तू मिलके इनका निकाल दिया। ठीक है। घरे से। ठीक है ना? चला। चला। अरे बिटिया, ई हमार हाथ गोड़ तोड़ डाले लागत है। अरे का बा अम्मा, का बा? अरे बिटिया, ई हमका ठेल दे, हमार हाथ गोड़ तोड़ डाले ई। कहाँ माई? अरे, गिरा के माई माई करती है ठेल के। गलती से गोड़ लाग गो है माई, हम नाई गिराए तोहका। गलती से गिर गई कि ढकेल दो, बतावत यह। तोहका तो लगबे करत कि हम जानबूझ के तोरे माई के हमेशा ठेलत रही। और का, करत रहबे करत तू, तू ढकेले हो, हम जानत ही। अरे बिटिया, ई मारे के लखे नहीं आए हमका। पूनम। हाँ अम्मा, समझ गए, रुका। ले अम्मा मार, ले, ले अम्मा मार। अम्मा ऐसे। हाँ, मार। चटइया मार। बेटी, मारा। चटइया मार, चटइया मार। अरे माई, छोड़ दे, पिरात है। नहीं, मारा, मारा, ना, अरे, केहू मारा। छोड़ दे माई। मारा। छोड़ दे, छोड़ दे। भाग चला बिटिया, भाग चला। हमका सतावै ससुइया राम, ओठ न पाई असुइया राम, कैसे जियब हम? हमका सतावै ससुइया राम, पोछ न पाई असुइया राम, कैसे जियब हम? सास ननद मिली मारई ताना, दिन भर हमके मिलई न दाना। गौआ के गौआ करती गोहरिया राम, पोछे न पाई असुइया राम, कैसे जियब हम? हमका सतावै ससुइया राम, पोछे न पाई असुइया राम। भौजी, ए भौजी, भौजी। हाँ भैया। तू हियाँ बैठी आ? हाँ। आज हम बहुत खुश बाटे। का बात भैया, बहुत खुश लागत है तू। जवन उ बताए रहे। अच्छा, कोनो लड़की पसंद आई? हाँ, हमरे मन के बात जान गई भौजी। हाँ भैया, तो? कहा तही, हाँ। माई सुनही बतिया कह दे तू, कमवा हमार सेट कराए दे। चला देखा, माई से कहबे। चला, नहीं लगते, चला। चला, अच्छा, चलते ही देखी माई का करती है, माई से कहित बात कराए दे, कहा बियाह हम करवाए दे। ठीक है। चला। लेकिन, चला। लेकिन ना, हाँ। उ कुकुरी के जिन बताऊ, उ बहुत हरामी है। हाँ, ओका ना बताऊ। चला, माई से कहब, चला। चला। चल। भौजी हो। हाँ भैया। तू जा माई से बतिया कइ ले, हाँ। अभी हम जाबे बिगड़े लगिहैं। अच्छा ठीक है, जात ही हम, तू ही रहा, जौन कहिहैं हम तोहका बताउब, वैसे पक्का करवाई देबे। भौजी काम बनवाए दहू। ठीक है भैया, ठीक। जा जल्दी से। माई, हे माई। का? कहा तो एक ही बात कहे के रहन। कहा, का कहत यहाँ? कहा तो ही, राजा बाबू के एक ही लड़की पसंद आई गई है, बियाह कइ देतू न होत। अबे ताई मनोहर के बर्बाद करे, आप राजा बाबू के बर्बाद कइ देती है। ता कौनो चक्कर उक्कर तो ना बाटे? ए माई, हमरे दीदी के ऊपर हाथ जिन उठाऊ है। सुनत है कि ना है? हाँ, सुनत ही। चला दीदी, तोहरे घर में कौनो काम है ना है, जितना करबू उतना कम रहे। रहा दे भैया, ई तो अब घर है यार, रोज के काम है इनके सबके, रोज तो मारत पीटत रहत हिन जब देखा तब। नहीं दीदी, अब चला घरे, यहाँ कौनो काम ना है इनके, चला। इनके घरे कौनो इज्जत ना मिले तोहका।